ले। ई का बा हो? अरे पैसा और का बाटे? ए, हमार तो बात भय रही 300 के, तो 100 रुपया का देखावा था? अरे तो 300 के बात भय रही, ओका तो हमहू जानत ही। और जौन आटे कहो, जो हम अपने हिसाब से सामान तोहका खियाइत पियाइत, तोहका बताए रहे खियाउब पियाउब सब चीज करब, अपने हिसाब से खियाउब पियाउब रहे, तो तू तो एकदम वीआईपी में चला गया। यही लावा उ ला दौड़ा, जितना तू मेहनत किहा ना, ओसे ज्यादा मेहनत हम आवे जाए में थक गए। अरे यार, ये तो आ निपोरा करता है, ऐसन मनई ना पहुँचन ना। अरे। एमे निपोरा का? और का? अरे, 300 के बात भय रही, 300 के बात ये भय रही ना। अरे तो हमारे 200 रुपया के तोहका सामान ले आए दिन सब, तो सबही रुपया तो बची। अपने हिसाब से किया तोहका 300 रुपयो दी, अरे तो राजू, कितना के आटा ई? अरे, 140 के आई। 140 ही होइ गए। हाँ। तो ई ठंड हुआ? 20 रुपये के ठंडा होइ गया। पानी है? 20 रुपये के होइ गए। 10 रुपये के गुटखा होइ गए, 20 रुपये के समोसा होइ गए। सब कहाँ जाए भैया? सोचे रहे फंसा लग जा, लेकिन बहुत चतुर मालिक निकल गया। तो चली फिर? चला, का करबे? देबे, देबे ना फिर एके मतलब? अब भाई जितना के बात भय रही उतना का, उस पैसवा लेहे नहीं है, लेकिन अब चला, पैसवा ठीक है, ढेर लेहे। दोबारा आउबो जिन क्या कि नहीं? चला। अरे आउब कहाँ? अब भगवान रोजी न करे तोहसे भेंट करावे के। हाँ जा, कौनो बात नहीं ना। बतावा, तोहाँ ये सब मनई मिल जाए हमका, तो जितना हमारा काम ना, उससे ज्यादा हमका हैरान कइके बहाई दी। सोचे रहे कि जुगाड़ लगाए ले, लेकिन बहुत चतुर मालिक निकल गया। चला, दूसरा मुर्गा फंसाई थे। चली देखी, गोहूँ कटावे के है, मनई ना मिलते हैं। और मशीनी ना शायद ना मिलती है, वो गुलरी फूल होइ गया है, फिर मिलत नहीं आया है, मनई ना मिलता है, बड़ी परेशानी है। एक जने के हम पास भगवान जौन आटे रोज चढ़ते उतरत हैं, एक जने देखात हैं। जय राम भैया, जय राम, जय राम। का हो, हंसिया, हंसिया ले बहुत टहरत है, खाली वाली है कि ना? काट के आवत है, जानता है? काट के आवत है। अच्छा, खाली ना आया है? खाली तो रहन है, मशीन मिलती ना आया है। और जौन आटे मनई ऐसा जान ले कि बिहावा फूल होइ गए हैं, उनहू ना मिलते न। ओहो। अगर खाली होते तो कटाई देते तो बहुत अच्छी रहे। भगवान के देखते यहाँ रोज चढ़त उतरत हैं, कौने रोज गांज दे, कुछ पता ना आया है। बस यही तो मौका है, जहाँ 300 चलती है, सिर्फ 500 कही। बस तो गई है, गर्ज है। तो कहाँ काटे क्या है? काटे के तो यही है, चला देखा, अब दिखाई। तो भाई, मजदूरिया का देबा? अब मजदूरिया जानते हैं जौन चलती है का? का चलती है? बतावे के है। अरे, पिछली साल वाली? हाँ। नहीं, नहीं। तो देखा था, अब एक जने के हम काट के आवत हैं और रास्ता में तू भेटाई गया। हाँ, तो बताई दे फिर कितना लेबे भैया? 500 रुपया लेबे भाई। अरे राजू, कहो 500 रुपया? कटावे के होत भाई, 500 रुपया लागे। और तोहरी के ना छाता लगा के हम थोड़ा टहरत हैं, घामे में काम अरे राजू, नहीं, कुछ कम बेसी कैला, जैसे पिछली बार 200 रुपया रही, तू 250 लइ ल्या, 300 लइ ल्या, 500 इकट्ठे बतावत हा। तो 300 तो लइ लेबे, लेकिन ओमे जौन जौन चाही ओका देइ के पड़े। अरे खियावे पियावे में पाछे ना रही। हाँ, हाँ, तो खियावे पियावे में जौन कहबे, जौन जौन चलता है, सब खियावे, जौन जे कब्भो ना जौन खियाए, ओकर खियावे। नहीं यार, ओका हम खाबे न करब। अरे राजू, नहीं के जौन खियाए जा, अच्छा, हाँ भाई, तो ऐसा है, मौका है इनका, 200 छोड़ावत हैं, 200 हम पेल दिए इनके खर्चवे। तो सुन ला, जानता है? हाँ। हमें एक टाइम नाश्ता, एक टाइम खाना, अच्छा। पानी, चाय, अच्छा। और एक ठे शीशी रहे। अच्छा। जानता है? हाँ, हाँ। देसी वाली ना है ना, आज कहा देसी वाली। अरे शीशी, शीशी रहे नहीं कि नहीं। देसी ज्यादा बढ़िया होत है। ना, देसी हम पीबे ना करी। हाँ, इंग्लिश वाली। हाँ, इंग्लिश वाली एक ठे चाही। तो भाई काटब ना, ना काटब ना, तो देत हो दे, ना चली भाई हम। का बताई, मनई मिलते ना। अब इतना बतावत हैं कि शीशी खियाओ पियाओ, चाय नाश्ता, अब का करी? गज परे गदहा को मामा कहे परत है। चला ठीक है, जानता है? हाँ। तोहार शर्त मंजूर है, जौन जौन कहे सब मिले। काम खतम भए के बाद जैसे खेते से मेड़े पे निकलब, हाँ। तुरंते पैसा चाही। अरे राजू, मेड़वे पे रहबे तबे लइ ले। नाही। हाँ। खेते से जैसे निकलब, वैसन चाही पैसा। का तो चला देखावा खेतवा। आवा कि ना? नाही देखावा तो इहे आ खेतवा, इहे आटे खेतवा। इहे चला ठीक है। ठीक है, चलते हैं काटे। हाँ। और हम जौन बताए हैं, जा लेवा, पानी वानी लावा भाई। अच्छा, अच्छा, ठीक है, हम लेके आवत ही। हाँ। चला। जा पहले पानी वानी लेके आवा, तो शुरू करी। कहो, पहले पनिया पी लेबे तो शुरू करबे। अरे लउब्या तो का, अबहीं आधा घंटा लागे जाऊ में। अच्छा, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम जात हैं। चला, बढ़िया मुर्गा मिला है। बतावा, इतना काट डाए, अबे तक देखाने ना है। नाई के ऊपर के विश्वास रखत ना है, चाहे जितना काट के धई दिया, काम कई दिया। का हो, आवा पानी वानी पी ले, बहुत काटे है यार। अब आई क्या बता, हम जानत रहे ना कि तोहका आधा घंटा लाग जे। हाँ, हाँ, नाही, काटे मेहनत बहुत किया है, बहुत काट दे है। का लाया है? अरे लाए ही, गुड़ लाए ही। हाँ। और नलका के पानी लाए ही। नलका के पानी? हाँ। हम नलका के पानी भाई नाहीं पीत। अरे का भा हो, नलका के पानी ठीक ना होता है? नाही, नाही। वो जा, बिस्कुट लावा, बिस्लेरी लावा। जानता है? अच्छा। इतने घामे में काम करते हैं, देखता है। और तोका गुड़ पानी लेके आया है। कहो, कबो घरो पिया था बिस्लेरी पानी? अरे का मनई बराते जात का का खात, का का सब खाए रहत है। हाँ, इहो सही कहा। तो कहो बिस्लेरी चाही, आरो के ना चाही? आरो ओरो ना चाही, जवन हो, हम नलका के पानी भाई ना पियब। लावे जाता है कि ना जाई हम? नहीं, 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 नहीं काटा जाती लावे थे। हाँ, जा लेके आवा। बतावा, इनका आधा खेत काट दीन हम। हाँ, नहीं, कमत के। मजदूरे के कौनो वैल्यूए ना है। जल्दी लेके आवा, जल्दी जल्दी काट लियो भाई। इनका हम जितना कम कराए हैं ना, अब भाई सब बताओ। आ गया? हाँ, हाँ, आवा, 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 ला ही भाई, ला, ला, खा पिया, ऐश करा। लावा। ला। अरे छतवा हिम देखउब्या? हाँ, हाँ, तो नहीं, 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 नहीं। तू पीब्या ना? नहीं, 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 तू पिया। अब ऐसे करा, हम पानी पियत ही, जाए खाना वाना के व्यवस्था करा। अरे जानता है? राजू, जोरते खाबो करबे। कहाँ अरे, समाए राजू? पानी लावे में तो आधा खेत कट गया। हाँ। और खानवा लावत तक तो तुहार पूरा काट देब, तब तू खनवा लेके उबिया। अच्छा, ले फिर कहा, कहो खाते रहबे त कब कमवा करबे, पानी पिया था जोरते खाए लगबे त कब कमवा करबे? तू जाबे भाई, तोहका जैसे एक लाम पनिया लाम इतना देर होइ गई, से उहो लाम देर होए। अच्छा। जा लेके आवा। ठीक है, जाते हैं। इहे आटे मनई तिनई जब मिलत रहा था ना, पहिले के जमाना सही रहन है, लेकिन अब सब तेल लगवावत हैं। का वाले? बढ़िया यार पानी। बड़ा बढ़िया है चाप। उस तो देंगे ना। चला भाई, देते हैं, फिर पी ले। ये काटी ना भाई, आज जी है तो। चढ़ गया। अबे तक का हो? हाँ ना। आइए। हाँ, हाँ, आवा चला खाइ ले फिर। का लाया? अरे लाया यही रोटी है। हाँ। भात है एक छोट। हाँ, 15-20 रोटी, एक छोट भात है, और ओकरे बाद का कहत हन, आलू और टमाटर की सब्जी है। ना, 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 एका सब भाई हम ना खाब। हाँ। ना। अरे का खाबे तो कहो, सरग के तरई खाबे, का खाबे? जाके तो लावा, छोला भटूरा लावा। छोला भटूरा के या रामगंज जाई तो छोला भटूरा मिले, सुल्तानपुर जाई तो हुआँ मिले, कहाँ हियाँ तो हुआँ गाँव में मिले भैया। अरे तो फिर यार उनके किसाने के हियाँ से जा समोसा लावा। अच्छा हो, जौन नहरवा पा चौराहा कन्हई के हियाँ से? हाँ, हाँ। अच्छा, चला ठीक है भाई, जब का बताई, बहुत दौड़ाए डार तहर आई, एस जान थोई दे तोहका। हबे न कही, का हम बताई। ना है मजदूर इतना आसान ना मिलत। बहुत हैरानी। मजदूर की कीमत पता लागे। बहुत सही मालिक मिला है आज इनके हम। अब घरे चाहे मिले चाहे ना, हियाँ इनसे छोला समोसा कहे होई तबो ठीक रहा। चला। छोला भटूरा कहत रहे, रामगंज बड़ी दूर है। चला जौन मिलता है। अबे दरुइया है, गुटखा है, बहुत चीज है। दिहाड़ी हमारे 300 रुपया दिहाड़ी मिले और 300-400 के इनके खाई जाबे। 700-800 रुपया कमाए। बुढ़ौना बहुत बोलबो करे, कहे कि का हो? आ गया? हाँ, आइ गए भैया, ल्या, ल्या खा, जवन जवन कहे तवन तवन ले आए भैया। बस, बस, ये थोड़ा काट दी। काट दे, जवन ना कहे रहे वो ले आए। चलिए। चल तुम चाहे। का हो? का भा? आ गया? अरे राजू के केस हुआ जाता है। अरे देखा तो यार, काट गया तो है अबे तक। हाँ राजू, चला ठीक है, भले काट दे। अच्छा, तबे हुआँ छावा ज्यादा छाए का? का करे, वही घमो में सती हुई। अच्छा, अच्छा। चला ठीक है, ले आए ही सब। सब लाए ले, हाँ? हाँ, हाँ। चला ठीक है, अब वहीं छाए। कहो, इतनी देरिया में कहाँ से लोपी बाबा हुई, हरन होइ गएन पूरा, दिखाते ना कहाँ, कहाँ गया हो? ओ भाई, जाऊनी, जाऊनी। झारखंड में का जानी कहाँ? हनुमा ही राम जाने कहाँ, कहाँ लग शंका करे का? चला आ भाई, दे। आवा तो। अरे, ढेर ही नहीं अड़ा बड़ा है। हाँ? कहूँ देखातो ना है यार, कहाँ चला गया? का हो काका, आ गया? अरे यार, तू कहाँ है यार? तलावना में ही। हम कहे पेटवा खाली कर, कोठवा साफ हो जाए। अच्छा, अच्छा, नहीं आवा, भले। कहाँ से खाए हो कि है, वहीं की लावा हाँ, हाँ। यहू की है, खाऊ की है। अच्छा, अच्छा, बहुत चतुर मनई है राजू। और का? चला, ठीक है। हाँ। ले फिर। तू जान ना पाए, यहीं के मारे नहीं रखे गए। उहे सब देखे, तबे तो यहीं रुकबे के, हम जानत रहे कहूँ लकशंका करे गई हैं। हाँ, वही सनी। बैठा फिर। अब बैठी का, ले तू खा, का तो हाई है मुँह लखब। ये मान ले पेट सेट पिए का आवे के जौन अटे, टोना लगाए दिहन। इहे में सब है, सामानवा निकाल दे कि निकाल लेबे? लावा, निकाल लेब रहे के। अच्छा। खोल में। जानता है? हाँ। तब तक तू एका खा पिया। अच्छा। हाँ, फिर वो हरिया समझ के आवत ही तनी। जा, जा, देखियो अपन खेतवा। मालिक बकलोल हो के है ये सारा। इनका अच्छे से मुड़े देखा, 300-400 सामान मंगवाए, वहीं बस खाए पी ली, 300 रुपया दिहड़ियो। लेके चली घरे। अइसन मालिक मिले नहीं चाही। रेट बनाए दे, अभी रेट सब कमो करी। मुँह न धरे। देखी का का लाए हैं। यार, दरुइयो लाए हैं, ठंडो लाए हैं। ठीक है। गुटको ना लाए का यार? लेना चाहिए ना था। गुटको ना लाए होंगे तब इनका यार अच्छा रखे तो हाँ यार। एक तो बना रहे, दे गुटका लाए हैं। जरा ठीक है, खाई लिए था, तो ठीक खा ले बच्चे नहीं। ये चलो बाद में खावे। सही, बहुत सही। डोला हमारी फटाफट खाए ली, दरुइया उरुइया पी ली, तो हमें पैसा ले ली, चली। खुल जाना तो। बताए जब चटनी वाले चल के फिर ले चटनी। चली रख दी, इतना मालिक के चाट ली चटनी। हाँ? बहुत भूख लगी है, खा ली। ठंडो पी ली। हाँ? हाँ? बहुत तेज है। समोसा एक नंबर है। फिर सोडा कम मिलो, पहले मिलो तो है बहुत भुसभुसात रहा, सोडा कम कर दें। अबे यार ना यार, आज यहाँ खाइल भाई। का हो, खाए पी ले हा? हाँ, हाँ, मालिक, आ गया, आइए। हाँ, हाँ, ना, ठीक है। तो ये चुकै दी बस। चुकै दे, चुकै दे। सब ठीक रहा ना? अरे, एक नंबर रहा। हाँ। देखे लागे ना। नहीं, नहीं, ठीक है। अरे, तो नंबर एक ला रहे इंग्लिश के यार ना। अरे, ये तो चाहते रहे। ला बस, पैसन क्यारा चली। पैसो दी? हाँ, हाँ, पैसन क्यारा चली। एक धैली लेब रास्ता में। ले। ई का बा हो? अरे पैसा और का बाटे? ए, हमार तो बात भय रही 300 के, तो 100 रुपया का देखावा? अरे, तो 300 के बात भय रही, ओका तो हमहू जानत ही। और जौन आटे कहो, जो हम अपने हिसाब से सामान तोहका खियाइत पियाइत, तोहका बताए रहे खियाओ पियाओ सब चीज करब, अपने हिसाब से खियाओ पियाओ रहे, तो तू तो एकदम वीआईपी में चला गया। यही लावा उला दौरा, जितना तू मेहनत किहा ना, ओसे ज्यादा मेहनत हम आवे जाए में थक गए। अरे यार, ये तो निपोरा करता है, ऐसे मनई ना पहुँचन ना। एमे निपोरा का? और का? अरे, 300 के बात भरे, 300 के बात ये भरी ना। अरे, तो हमारे 200 रुपया के तोका सामान ले आए दिन सब, तो सबही रुपया तो बची। अपने हिसाब से किया तोका 300 रुपयो दी, अरे तो राजू, कितना के आटा ई? अरे, 140 के आई। 140 ही होइ गया। हाँ। तो ई ठंडवा? 20 रुपया के ठंडा होइ गया। पानिया? 20 रुपया के होइ गया। 10 रुपया के गुटखा होइ गया, 20 रुपया के समोसा होइ गया। सब कहाँ जाए भैया? सोचे रहे फंसा लग जा, लेकिन बहुत चतुर मालिक निकल गया। तो चली फिर? चला, का करबे? देबे ना फिर, का मतलब? अब भाई, जितना के बात भरी उतना का, उस पैसवा लेहे नहीं है, लेकिन अब चला, पैसवा ढेर लेहे। दोबारा आउबो जिन क्या गिने। चला। अरे, आउब कहाँ? अब भगवान रोजी न करे तोहसे भेंट करावे के। हाँ, जा, कौनो बात नहीं ना। बतावा, तोहाँ ये सब मनई मिल जाए हमका, तो जितना हमारा काम ना, उससे ज्यादा हमका हैरान करके बहाई दी। सोचे रहे कि जुगाड़ लगाए लेब, लेकिन बहुत चतुर मालिक निकल गया। चला, दूसरा मुर्गा फंसाई के।